है बहिनी, सुबेरे 4 बजे का उठा, ई जौन बेरा होइ जात है, सूरज कपारे चढ़ी आवत हिन, बतावा तनी। सुबेरे उठो, नहाओ धोओ, झाड़ू पोछा बर्तन कुल कई के तब लागे आगे आओ, काम वाम कई के तब खाना बनाओ। दुइ ठो गेदहरे हैं, उन्हन के देखो भालो बहिनी, का बताई दी, इतना घाम होइ जात है, आगे कुछ काम कैसे करी? पहिले खाना वाना जनका जल्दी जल्दी बनाई लेई बहिनी। हमार बुढ़ियो बाटे बहिनी, सुबेरे चाय पानी पी के चल जात है खेते, आवत है, ई जून होइ जात है, ई नाई सोचत तनका घरा रही, लड़कवन के तो देखी, खाना वाना बनाई ले तनका जल्दी जल्दी सौकेरे, लेकिन नाई, कौन फर्क पड़त है, वो तो चल देइहैं सुबेरे सोए उठ के। तोरे ही लोगन बतावा भैया, बाबू, बहिनी, हम कुछ गलत कहेन है? अगर सुबहिया में हमरे लड़िकवन के देखती भलती, तो हम तनका जल्दी और ना कमवा के होइत, लेकिन काहे के देखिए भाई? चला छोड़ा कुल बात, जल्दी से खाना वाना बनाई ले, तब लागे फिर जाई कुछ काम करे और। लिखने वाले तू इतना जरूर लिखना, जरूर लिखना, मेरे हाथों में राधे गोपाल लिखना। लिखने वाले तू इतना जरूर लिखना, जरूर लिखना, मेरे हाथों में राधे गोपाल लिखना। राम भी लिखना, लक्ष्मण भी लिखना, राम भी लिखना, लक्ष्मण भी लिखना, सीता का पूरा बयान लिखना, मेरे हाथों में राधे गोपाल लिखना। लिखने वाले तू इतना जरूर लिखना, जरूर लिखना, मेरे हाथों में राधे गोपाल लिखना। कृष्णा भी लिखना, बलदाऊ भी लिखना, कृष्णा भी लिखना, बलदाऊ भी लिखना, राधा का पूरा बयान लिखना, बयान लिखना, मेरे हाथों में राधे गोपाल लिखना। लिखने वाले तू इतना जरूर लिखना, जरूर लिखना, मेरे हाथों में राधे गोपाल लिखना। मझिलकी जिज्जी, ए मझिलकी जिज्जी, काव करत हो? कुछु नाहीं है छोटकी, ये खाना वाना बनावत है, का करी, सूरज कपारे चढ़िया है, इतना जून बेरा होई गवा, बूढ़ो हमरे चली गई है सुबहिये, ई नाई कहीं तनका ला लड़िकन के देखी, आज इतना लेट होई गवा, खनवा उ कैसे बनाई? तब बहिनी देखो कहिया तब लगे भुलवाई उलवाई के ये बनावत है ये बहिन। तो बनावे हो कि नाहीं मझिलकी जिज्जी? बनावे ये छोटकी, बनावे, खाली खाए पिए के बाटे, सोते बूढ़ा आवे तब लगे वो खाए ले तब खाए पी जाए। हे जिज्जी, जानत है एक बात बताई, आज हम खेतवा गए रहन है, कुछ देख के आयन है। का हुए का छोटकी, का देख के आए है खेतवा से? हम तो ये पंद्रहियन से बरखा बुनी के नाते खेतवा में नहीं जाए पाइत। का बताई, का देख के आए है खेतवा से? अरे जानत है जिज्जी, आज हम खेतवा गए रहन है, तो वहीं से देखान बड़की जिज्जी खेतवा, तो हम बड़की जिज्जी खेतवा के लगा चली गए हैं। देखे न उ गोभी, उ गोभी ऐसे उज्जर उज्जर टिठोरे देखात बाटे कि काव बताई, इतना गोभी। अरे हम तो आज तक नाई देखेन, देखेन हमार अखिया खुले खुले रहि गए। और देखेन कि हम कहन जाई कि मझिलकी जिज्जी बताई देई तनका। सही कहे छोटकी। अरे यह बीचे गोभी बहुत महंगान बाटे, बहुत महंगान बाटे। एक दिन हमार गोभी सब्जी खाए के मन कहत रहा तो हम गदहरवन के पापा से कहन कि जनका जाया और गोभी ले आया। अरे वो तो गइन कि कहिन 100 रुपया किलो गोभी बा, एक पाव गोभी लाए के धई दिहिन, बनायन सब्जी, केहू के अटबे नाई करा। बहिनी वही में सब मुँह जुठार कर रहि गए। बताओ ले। और का जिज्जी, यह समय गोभी बहुत महंगा भय बाटे। अरे बड़की जिज्जी खेतवा में उ गोभी, उ गोभी ऐसे देखबू तो देखते रहि जाबू। बड़की जिज्जी तो रखावत बहुत होइहैं, लेकिन जब हम गएन तो देखात नाई रही है। मन कहिस कि दुई चार गोभी यहीं से उखाड़ तूर लई चली, लेकिन तो का करी, हम कहन चली मझिलकी दीदी के बताई, तब वही लागे संघरिया दोनों जनी आइब इकट्ठे, दुई चार गोभी वह, दुई चार गोभी हम लइके चलब तो एक आध हफ्ता महीना तो खाबे करब गोभी। अरे नाई बस रही तो बेच लेब, बेच उच के तनकी एक आध पायल वायल बनवाई लेब। बड़ा महंगा बा बहिनी, बड़ा महंगा बाटे। तनका चलतिउ जिज्जी, दुइ चार गोभी लै आइत, हमार बहुत आलू गोभी के सब्जी और पूड़ी खाए के मन कहत बा। इहे मना कहत बा लाइके बनाई के आलू गोभी के सब्जी और पूड़ी खूब खाई चड़फड़ चड़फड़। ऐसे जियरा लटपटात बा कि देख के इहे मना कहत बा जुरते बनाई खाई ली। चला तनका जिज्जी, चली देखी अगर होइहैं नाहीं, अभी नहाए धोए आए होइहैं, ओतना देर में तो हमरे लोगन तूर के लइके भाग आवा जाई। चला जिज्जी। चला चली जा छोटका, लेकिन तो सोची तो कहूँ हमार बुढ़िया ना आई जाए। अरे हमार बुढ़िया आई जाए तो ऐसे कुल देख ले यहर ओहर कुल परा, और खानो भी नाहीं दिए आई खाए का, तब तो आई हमें चार गारी देबो करी। लेकिन चला, हमरो जियरा कहत बा चली आलू गोभी के सब्जिया खाए का, बड़ा दिन से मन कहत रहा है, लेकिन का करी, बुढ़िया के देरियो बाटे। चला जल्दी को अइहैं, अइहैं तौदी चलब तूर के लइके जल्दी से चली आई हम। हाँ जिज्जी, चली ना, चली तनका जल्दी से ले आई, नाहीं कहूँ बड़कियो जिज्जी वहाँ पहुँच जइहैं, तब तो दादा लोप होइ जाई। हाँ छोटका, का करी, आलू गोभी के चक्कर में बुढ़िया चार ठी गरियो सहि लेब। केतना देर गरियइहैं, एक दिन गरियइहैं, दुइ दिन गरियइहैं, ओकरे बाद जब आलू गोभी के सब्जी बनाए दई जब बढ़िया और पूड़ी, तो बूढ़ा हमरे खुश होइ जइहैं। तो कहाँ बतावे जाते कि हम चोराए के लाए ना, अगर पूछबो करिहैं तो कह दे बड़की जिज्जी दिही हैं। ठीक बा जिज्जी, चला जल्दी से। चल छोटकी, चल जल्दी से चल, नाहीं हमार बुढ़ियो आई जाई अब, चल। देखियो जिज्जी, देखो केतना उज्जर उज्जर ठिठोरा लाग बाटे, देखत हियो। अरे दीदी, तू तो पहुँचते खान दुइ चार ठी उखारी लिहू, हम जानी नाहीं पाएन कब तू लक से उखार लिहू। अरे छोटकी, हम चूकत वाली नाहीं है, हम सोचन अब कहूँ बड़की जिज्जी आ जइहैं तो पहिले ला उखार के तू धई ले, तब लागे देखी पूरा खेतवा। हाँ रे छोटकी, केतना कुल्ले देखात बाटे गोभिया, बड़की जिज्जी तो लखपति होइ जइहैं बेच बेच। चली हमनहूँ उखार लेवा जा जल्दी जल्दी, बजरिया में बेच देवा जा, हमरहू लोगन कुछ ना कुछ बनवाई लेवा जा, केहू के बतावा ना जाए। हाँ जिज्जी, हमरो मन कहत रहा है, का करी, देख के तो एकदम लालिच लाग गए है, ई नाते कहा ना जल्दी जल्दी चलो उखार के लइके चल चला जा, नाहीं अब कहूँ बड़की जिज्जी आई जइहैं तो हमरे लोगन का हथवा गोड़वा तूर दइहैं, ऊ कुटाई कुटिहैं ना कि हमरे लोगन के होश नाहीं रही। हाँ रे छोटकी, ई तो बतिया सही कहे, अगर बड़की जिज्जी कहूँ देख पाई गई, तब तो दादा बड़की जिज्जी जौन मरिहैं तौन मरबे करिहैं, बूढ़ो हमरे हम्मे मरिहैं। और गौवा वाले काव काव कहिहैं अगर देख पाई गई कि इनके सब जनी गई रही गोभी चोरावे। उहे तो कही था बड़की जिज्जी, जल्दी जल्दी उखार ला। तहूँ उखार ले दुइ चार ठी जल्दी जल्दी, ताकि और जल्दी होइ जा। हमहूँ उखारे, तहूँ उखार ले, हम तौली ताकत है बड़की जिज्जी का। ठीक बा मझिलकी जिज्जी, उखारत है, तू ताका किहो। हाँ बाबू भैया बहिनी लोगन, तनका हमहू सोचत है कि अबकी एतना मेहनत करे के बाद गोभी समय से तैयार भय बाटे, तनका बेच उच के तनका दुइ पैसा कमाई उठी, और तनका झिनकुआ के बप्पा से कहि दे थोड़ा सा पैसा दइ दे तुहू, और हमहू मिलके दुनो जने घरा बनवाई ले, और जौन बना बा ओकर प्लास्टर व्लास्टर कराई ले। तनका ये सोचत रहन है, लेकिन अब का भगवान जाने का लिखा बदा बाटे, गोभिया तो एतना नीक भइले बाटे। अब वो बेचे के बाद पता चली, समय से महंगानो बाटे सुनत है। अब बजरिया में लई चलब तब मालूम चली। केहू हमरे खेतवा में बाय का जानो। हे, के हुआ हो? के हुआ हमरे खेतवा में? के हुआ हमार गोभिया चोरावत बाटे? तनका पलटा तो देखी हम के हुआ। बहिनी, हम तो मुड़िया निचवा करे आवत रहन है, आपस में गुनगुनात रहन है। पता नहीं के हमरे खेतवा में हो गोहरावत है, सुनतो नाई बाटे कि हाँ सुन ले। ई तो कहाँ मुड़िया ऊपरा कई के ताकेन तनी लौक गया, नाई तो हम निचवा करे आपन गुनगुनाई तो ही बैठी जाइत। छोटकी, ये छोटकी, लागत बाटे बड़की जिज्जी आई गई। हाँ, हऊ देख बड़की जिज्जी आई गई। भाग यहाँ से, जल्दी से भाग चली, नाई तो अब्बा हमरे लोगन का देख पाई जइहैं, जो जान पाई जइहैं, तब तो दादा एको गोड़वा इज्जतिया रखिहैं नाई हमार। कहाँ मझिलकी जिज्जी, कहाँ? अरे हुआ देख, अगवे तो हई, देख जल्दी से। अरे हाँ मझिलकी जिज्जी, उ तो बड़की जिज्जी है हुआ। चला भाग चली यहाँ से, जौन उखारे ओका लेके भाग चली, और फिर कब्बो आवा जा। चला नाई देख पाई जइहैं, तब तो दादा हमार बड़ी बेइज्जती होइ जाई। चला, चला, जल्दी से चला यहाँ से। अरे हे, हे चमेली चंपा, दुनो जनी के हम चीन्ह गयन, चीन्ह गयन, रुक जाओ, नाई जान लियो, घरा आए दुनो जन के इज्जतिया उतारब हम, रुक जा तनका। अरे मझिलकी जिज्जी, लागत है बड़की जिज्जी हमरे लोगन का चीन्ह गई, देख नौआ लइके बलावत हई, देख तो। हाँ छोटकी, चीन्ह गई, अब भागे काम नाई चली, अब का करी दादा? हे लावा तो, हे लावा दुनो जनी गोभिया, लावा हमरे हाथे द्या तो। बहुत तोहरे हमरे खेते में का गोभी चोरावे आवत हो तोहरे सब जनी, नाई तनको भर डर बाटे। अरे हमारे जिज्जी, हमसे गलती होइ गया, हम्मा माफ कइ दा जिज्जी, अब ऐसन गलती दोबारा नाई होई जिज्जी, न हम्मा माफ कइ दा जिज्जी। हाँ हमार बड़की जिज्जी, अब ऐसन गलती दोबारा नाई करब। हम ही आ रहन खेतवा, हमरे लालच बस गया है जिज्जी, हम देख के गोभिया ललचाई गयन है जिज्जी, हमें बहुत माफ कइ दा जिज्जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गया, अब ऐसन गलती दोबारा नाई होई जिज्जी। अच्छा, तोहरे सब जनी गलतियो करा और जुरते माफियो मांग ल्या, हम तोहरे दुई जन के माफ कई दे। बतावा, तोहरे दुई जनी हमरे खेते में से गोभी चोरावत रहू, हम्मे नाई देखू तो चुप्पे चुप्पे आए तोहरे सब जनी चोरा के लेके भाग जाती। अब्बे हम देखी त ना जो एक दिन चोरउतू, फिर दूसरहू दिन अउतू चोरावे, पलान में तो ऐसे रहू है दोनों जनी। नाई बड़की जिज्जी, अब ऐसन गलती नाई करब। बहुत दिन से मन कहत रहे आलू गोभी के सब्जी खाए के, पर का करी, गोभिया इतना महंग बाटे। झिनकुआ के बप्पा से कहे रहन है कि जाके ले आया, पर वो लाइन है तो इतना महंगा रहा, कहीं 100 रुपया को एक पौआ ले आके दे दी है तनिकी भर, वो बनायन केहू मुँहे तर नाई जनान। तो ये छोटकी हमें बताइस, हम कहन चली देखा दुई ठू ले आई, दुई चार दिन बनाई खाबे करब, तनका मनो मारू होई जाई। हाँ बड़की जिज्जी, हमरे सबन का माफ कई दा, अब ऐसन गलती दोबारा नाई करब जिज्जी, माफ कई दा जिज्जी। अगर तोहरे लोगन के इतना गोभी के सब्जी खाए के मन कहत रहा, तो एक दाई हमसे मांग लिए होतू, हम दे दिए होई दोनों जनी के एक गोभी जाए के बनाए खाए लेतू, चोरावे कौन जरूरी रहा है? लेकिन नाई, तोहरे लोगन के मांगत तो शर्म लागत रहा होई, सोचे होबू जिज्जी गए हैं घरे और ला इतने में हम चोराए के लेके चली जाई, जिज्जियो नाई जान पइहैं, हमरे लोगन गोभी के सब्जियो खाई लिए। अब इतना होशियारी हमसे। नाई जिज्जी, हम तोहसे होशियारी ना कर पाए जिज्जी, हमरे सबन का माफ कई दा जिज्जी, अब ऐसन गलती नाई होई जिज्जी, माफ कई दा। हाँ हमार जिज्जी, अब ऐसन गलती दोबारा नाई करब जिज्जी, खाए के मन कही तो तुमसे मांग लेब जिज्जी। चला ठीक बा, इतना तोहरे सब जनी माफी मांगत ही तो माफ कई देती, लेकिन आइंदा ऐसन गलती दोबारा नाई होए के चाही। अगर दोबारा भय तो फिर हमसे बुरा केहू होई नाई। मोटका जिज्जी से केहू पार नाई पाए बाटे और ना पार पाई। अच्छा चला, एक एक गोभी ले ला दोनों जनी और जाए के बनाए खाए ला। अब ऐसन गलती दोबारा ना किहो। ठीक बा जिज्जी। तो का कहत है भैया बाबू लोग, अगर हमार कार्टून अच्छा लाग तो लिख के कमेंट किहा, सब्सक्राइब किहा, आगे और बढ़ाया हमार कार्टून। तो नमस्कार, टाटा, बाय बाय, फिर मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।